पपुआ। अरे फूफा आइए। अरे फूफा, फूफा, फूफा। फूफा ले। यार, इतनी बड़ी गाड़ी तोहका दइ के जात है, जौने तोहरे कबाड़ गाड़ी एकदम नीक है। अरे कौन पता चोरी क होय तो? ना, एकरे गाड़ी हमका ना, चल पेट्रोलवा निकाल लिया जाए। चल एक बता दे, टंकी लाए बाटे। घूम आई मीना बाजार पिया, लइके मोटर कार पिया ना। चल के घूमी बाजार, लेब कंगन अउ हार, टिकुली लेब जैसे चंदा चमकदार पिया, लइके मोटर कार पिया ना। ये तो जहाँ तहीं खड़ा होके चाय पानी पी ले, एक नंबर होला जा साले कहाँ। No, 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 no. जीव बिया जात है। केहू देखात नाहीं ना, भूखियो हमरे बड़ी जोर लागे। लावा खाइ ली। No, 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 no. बड़ा मस्त मिठाई ला रहा, पता ना कहाँ से ला यार। हो या ना होई, गुप्ते खिए मिठाई आ, मजा आइ खा के, तबीयत खुश है। अबहीं साला कहीं पेटे खराब भा बा। पपुआ! अरे फूफा आइए। अरे फूफा, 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 गोड़वा कहाँ बा? अरे ठीक है, खुश रहो तो। कहते फूफा? हाँ। आवा बैठा, पानी उनी लाई पी ले, थक गए होबे। हाँ ले, मीठा पहले पकड़ा बताई। बेटवा जानता है? हाँ। आए हैं दो तीन जगह रुके, चाय पानी करे ही। हाँ, हाँ। हाँ, तो रूखा सूखा कुछ खवाए दे, बस भूख लागी है। चला ठीक है, और कतौ करे है का? हाँ, मुँह करे है ना, गलवारो। चला ठीक है, बैठा, रुका रहा, कुर्सी लाओ दे दो। ले आवा। No, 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 no. बैठा है। बैठा, हम लावत हैं खनवा। हाँ, ले आवा। रुका, पहले केहू है ना, पहले मिठाई खा ली, ओकरे बाद फूफा क पानी दाना दे। कलाकंद होत मजे आएगी। तो फूफा खाली डिब्बा लइके आया। गाँव वाले सब सोचे होइहैं कि इनके फूफा मिठाई लेके जात ही जब दाएँ आवत ही। इनका हम रूखा सूखा फिर खवाऊ दे, मूड खराब कइ देहन पूरा। No, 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 no. फूफा हो। हाँ बेटवा। ले पानी उनी हाथ होथ धोवा। खानवा लइके आवत है यार। जा ठीक है, ले। हाँ। फूफा ले। अब लौंडई का वाला क्या है? तोहन तो क्या फूफा रूखा सूखा जौन होला खाए लेबे। ससुर नाती हम भूसा खाई। एक बात बता दी फूफा, मारे जिन। ओका साले चटनी रोटी हो तबो खा लेबे। हमार का मतलब रहन। तो पहले ना बता पाए चटनी रोटी, रोटी के नाम लाग को दा। रूखा सूखा का मतलब का होत है? हम तो जानत रहे भूसा उसा ही। मारब जवन गाल थापब के भाई। लाइट भाग साले हियां से। अरे बताओ फूफा। हाँ। अपना तो लाया मिठाई, खाली डिब्बा, नाम है मिठाई लेके आई। बस ससुर मारब एक घंटा आधा किलो मीठा लाई हो हम। वही खाली डिब्बो में लाई दिखाई। का दिखाबू? मीठा बा हुमा। रुका रहा, लाई दिखावत है हम पैक करवाए भाई, उधर बा, दुकान से। भूसा लाई खवावत यहाँ है हमका। हो ये सहूर इनके ससुर के। या ये रहा, एमा कहाँ बा? का बा मीठा? खा ले हो बुआ भाई, दुनिया के बकवास करबू। या सूंघ ले ला, मीठा। रावण हो गया तू। भाग जा, हमरे घर भाग जा। तोहरे फुआ हमका न चाही, भाग लेंगे से। कुछ न मिले, पानी न दे पिए। पानी तो पी लेब हम। खाली डिब्बा लेके आए, बहाना मारता है, मिठाई लाई आधा किलो। खा ले, फालतू जिन बोले। इतने जल्दी खाओ नहीं ने। तो साले पेट कैसे फुलाई? पेट तो हम खाना खाई तो फुलाई थे। गजब, इतना खाना खा लेबू, फूल जाए पेट। आधा किलो मीठा खाया है ना, फोर के निकरी हुआ है। 3 घंटा बाद देखा। वो हम जानता है, यहाँ जानता गदेला पकदा रहा है खाली डिब्बा, झूठ बोल के। जा, हम आए जिन हमरे घर, जब ऐसे काम करे के रहा तो मिठाई तोरा हियाँ कबो ना देखा था। हाँ, लेके आ, मिठाई लेके आ, खाली डिब्बा ना। हाँ, जा। ए बे, गाड़ी रोक, गाड़ी रोक, जल्दी रोक, जल्दी रोक। का बे? कोई हुआ ना बे, हुआ ठेका बाटे। हम तो कहते आओ, चला पहले फेंट होइ जावा जाए, फिर चला जाए जहाँ चलते हैं। हाँ, पगलानी बाटू, पैसवा ले बाटू, जौन फेंट होइ जाता है। अरे यार, हमरे लगे ना बा, तोहरे लगे तो बा, तू केथा बिना बाटे? देखा, फालतू के मूड ना खराब करे, बता देत ही। 100 रुपया लीन ही जौन आटे, गाड़ी में पेट्रोल भरावे बिना, और चली जौन हुआ दारू पी। अरे बे, पेट्रोल के व्यवस्था हम करब, तै दारू के व्यवस्था चल के कर तो बताई। देखा, मूड ना खराब करा, ए बिना कि भाई पी लेबे तो उल्टा सुल्टा बोले लगबे। अरे नाही बे, हमरे ऊपर विश्वास नहीं ना। अच्छा भाई ना होया तू हमारे? अबे साले, काहे ते भाई तक पहुंच जात है? यार, उस तरह सुनबे ना करते ना। हाँ साले, पिए को तो भाई ना, तो फिर दुश्मन बना लेते है तू। अरे नहीं यार, जानता है भाई, जहाँ चलत है रास्ता बहुत लंबी है भाई, बिना पिए कटे ना। हाँ, तो इहौ न पिए ना, तबौ न कटे। टेंशन काहे ले यार राजू, हम ही ना, हमरे ऊपर भरोसा ना बा तोका? चला, कई लेता ही भरोसा। हाँ, चला, ठीक है। आवा। ई यार बे, एकदम मजा आइ गए। एक बात बताई बे। साला चबिया बे। साले चबिया कता ठेकवा बना दई दे, हाँ? ना, आ जेबिया में बा। ऐसा का चाबी लाओ, गाड़ी हम चलाउब, लाओ। देखा भाई, गाड़ी तू ना चलाउबे, गाड़ी तू चलावत रहा एकदम भाई, लइके उड़ा दे रहा खंथी में। हमरा उ 10 बायले में सोई ग्राम साले नहीं के, अब की गाड़ी जौन आते ना एकदम पानी की तरह बहे। बिल्कुल ना, फिर तो हम चाबी दे ना सकी तोका। साला पानी की तरह हमार गाड़ी बहा देबे तो बाबू हमरे बहुत मारे। देख, साले बाबे, यार जवान हो गया, अपने बाप से डराते। हमका देखा, हम बिल्कुल सटबे नहीं करी। अच्छा, चला ठीक है, पीछे हुआ, ज्यादा ज्ञान ना पेला। चला, पीछे हुआ। देखा, बुरा न माने, गाड़ी बाइक पे हम चलाओ। बस साला, चल, लाई चल। लाओ। No, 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 no. अबे, हाँ। गाँव में स्टार्ट होत है। अब बस साला, जब इतना ना पता है तो काहे गाड़ी चलाता रे? तो साले हैंडल से चला ले, चाबी लगा थोड़ी। बस साला मरवावे नहीं कतो गिराई के। देखे बे। आराम से चले बे। बिल्कुल, बिल्कुल। चल। कैसे पिछड़त है बे? अब साला मारब दो कंटा पर, स्टार्ट करब तब आगे में जाए। चल, आराम से है बे, आराम, आराम से चलावा। No, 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 no. ये कौन चलाया बे? पहले नइके चलाए ना, हमका लागत पेट्रोल खतम होइ गया बे। पेट्रोल? अब ये काम गलत करा, साला जा पीछे धक्का मारा, हम चलावत है। जा। धक्का ना मार, चाहे गाड़ी चले चाहे ना चले। बस साला 100 रुपया ले रहा तो काहे पी ले जाए? ए भाई। ये बगल होता चाहे देना कि एक मिनट। का भाई? ज्यादा नसाई गया का? बात कर। नहीं, कहते भैया, गाड़ी के हमारे पेट्रोल खतम होइ गया है, तनिक आपन गाड़ी दे देता, पेट्रोल टंकी से पेट्रोल लावे। लो, हम आपन गड़िया दे दी। हाँ भैया। चीन न पहचान हुआ, हाल यह गड़िया मालिक भाग जातो। ना, बिल्कुल ना भैया, यार, हम सब शराबी है, चोर ना है। यार, इतनी बड़ी गाड़ी तोहका दे के जात है, जौने तोहरे कबाड़ गाड़ी एकदम नीक है। अरे, कौन पता चोरी क होय तो? ना, चोरी ना। अच्छा ले, फोन ले ले हमारे भाई, फोन तो हमारे फोटो लागी है। हाँ, ठीक है। ठीक है भाई, एकदम ओके। ओके, चाबी दे। चाबी लाग गया भैया, निकाल के देबे। ले लग गया। तो जल्दी लौटा, यहीं है हम। तनी देर देखे रहा भाई। हाँ, हाँ, ठीक है, हम खड़ा है, जल्दी आवा। ए बे, बोतल है, बोतल भैया गाड़ी दे, आप पे पेट्रोल ना। वो गड़हियम बा। ले आ जल्दी। भैया, ये जान ला, हमार कृपा तोरे ऊपर हमेशा रहे। गिराए उराए जी, ना का नशा में गिराए। नहीं भैया, नशे में गाड़ी तो एकदम मस्त चलाई थे हम। चल। जा, नहीं, गाड़ी लखत। ठीक है, दाढ़ी पे लखत रहा। बस साला गरवा छटकाओ। चुप रह साले, नहीं तो नस छटका देब। आराम से, आराम से। अबे, रुक, रुक, रुक। का बात है, डिस्टर्ब कर दिया गाड़ी चलाने में? अबे साला, डिस्टर्ब ना, पेट्रोल टंकी तोरे बाबू की है का? नहीं बे, पेट्रोल टंकी वाले का, हमरे बाबू के सिर्फ इनारा बा बस। साले, कहाँ से बगैर पैसवा के तेलवा देई? तू पैसा बिना हमका रुकवा ले, हाँ? हाँ। अबे साले रुक, एकरे गाड़ी हमका ना, चल पेट्रोलवा निकाल लिया जाए। साले बता दे, टंकी लाए बाटे। बहुत सही दिमाग लगा है बे, बगल होते बताई, साला खाली कइ देता है। टंकी साले खाली कर। No, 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 no. अरे साले चुअता है। अब बोला मार दे, मुँह टूट जा, बता देते। चल, काम भर होई गया आपस से कहीं। अबे साले, और निकाल ले, लंबे चले का है, लंबे। अबे साले, का एका पूरा खाली कइ देवइया है का? नहीं, अब ओकरे लगे तक पहुंच जाई बस। होए काम, चल। चली? चल। बहुत सही दिमाग लगाए बे त। साले ऐसे ना हम इंटर फेल हो गए। साला में ढक्कनो ना बा। भैया, आराम से। आ गया हो? हाँ, हाँ, बड़का भैया, ये जान ला कि हमरे कृपा से हमारे काम होई। चलो ठीक है, ले अपन चबिया। ठीक है भैया। अरे यार, मदद करे के चाहिए, रास्ता बिरास्ता में कोई फंसा रहा है, ठीक है? नहीं भैया, तो आज सोच हमरे सोचे से बिल्कुल मिलत बिया। हाँ, कबो भी आदमी के भला करे के चाहिए। नहीं, नहीं, बिल्कुल भैया। चला ठीक है, जाते हैं। अबे, हाँ? टंकी खोल पर। रुक जाते। खोल जल्दी साला, वही पेट्रोल साले नहीं के लाइट डाल लेता। या, चलो। देख क्या? चल।